अरे मोरे बापा हो, मारे बुखार के कपरवा फाट जात बा। अरे दखिनाही, अरे कहाँ है रे दखिनाही, ला रजइया ओढ़ाई दे, रजइया ओढ़ाई दे हमका, बड़ी जोर जूड़ी आई बा। अरे मोरी मइया रे। अरे बड़की जीजी, एतना जोर गर्मी होती बे, यही गर्मी में तोहरे जूड़ी आई बा। अरे दखिनहा भतार काटा, कहत हई हमरा बुखार चढ़ बा बहुत जोर। अच्छा, वही बुखारवा से जूड़ी आई बा, अब समझ है। अरे समझे बूझे बाद में, ओढ़ा जल्दी रजइया हमका। अरे मोरी माई रे, बहुत जोर जूड़ी आई बा। लिया जीजी, ओढ़ाई दिहन। तब बड़की जीजी, कई डिग्री बुखरवा चढ़ा बा तोहरे? अरे घुघुटाहा भतार काटो, का हम थर्मामीटर लगाए हई कि हम डॉक्टर होई, डिग्री नापत हई? मुला एकदम जइहे वइहे बरत बिया जैसे आगी। अरे मोरी मइया रे, नखुनवा कुनवा कहीं जैसे अंगार निकलत बा। अरे दखिनाही, बहुत जोर बुखार चढ़ी गा बा। जा बड़की जीजी, त पहिले काहे नाय बताई? नाय, हम अपने कोठरिया में पैरासिटामोल के गोली धरे रहन जीजी, लाई के दे देहे होई, खाई लेहे हुआ तू, बुखरवा एकदम तुरंते उतर जात। अरे त का हम सपन देखत हई कि तू पैरासिटामोल धरे हयू? अच्छा जा, जा पानी गरमाई के ले आओ, उहे गोलिया ले आओ, दे दे खाई ली त। कि जान गोलिया खाए बुखरवा उतरिन जाए। जा जल्दी लइके आ। ठीक बा जीजी, तू ओढ़ के वाला जी रह जाइए, हम लइके आवत हई पनिया गरमाई के दवाइया। अरे ई बड़की जीजी का का होइगा? अरे का होइगा हो बड़की जीजी? के हुआ बहिनी, चिन्हती नाय हई? अरे बड़की जीजी, हम पुद्दन का माई। अरे पुद्दन का माई, अरे आवा बैठा बहिनी। अरे बड़की जीजी, के रजाई वजाई ओढ़ के वाला रही है? का बताए हो पुद्दन का माई, कई दिन के बाद आज वही सगरवा नहाए लिहन। अब बहिनी नहाते भर में हमरे हहाय के जूड़ी बुखार धई लेहे बाय। अरे बहिनी, मारी दइहे वइहे टूटी जात ब्या, रहाई सी नाई ना कौनो के है। जा बड़की जीजी, ऐसे थी वैसे बखरइहे चली बा, तोहरे का जनी का सूझा रहा गई, सगरवा में नहाए लिही। अरे का भा पुद्दन का माई, ई बड़की जीजी रजइया ओढ़ के काहे को वल्ली है गर्मिया में? अरे चटकीला बहिनी, बुखार चढ़ा बा बड़की जीजी के। बुखार? लिया ले, बड़की जीजी का बुखार चढ़ी गा। ये तनी मोट टाँठी है, तब इनके बुखार धई लिहिस। अरे बहिनी, ई बुखरवा मोट पातर नाय देखत बा, ये चैती बहुत तेज बुखरइहा चली बा। जेकरे देखा वही के जुकाम बुखार खांसी धई लियत बा। सही कही हो पुद्दन का माई, ई तो बतिया बाय। अब बहिनी, जेकरे घरे एक मनई का होई जात बा, त कुल घरन का चपेट में लई लियत बा। आ जा रही जाए बहिनी, अबही त हमरे घरे केहू का नाय धरे बा। बड़की जीजी उठा, हना लिया खबवा खाई लिया। का बनाए है रे ललकी? अरे जीजी, दाल भात चोखा बनाए है, लिया खाई लिया घर में। जा ललका भतार काटा, एक तो वैसे हमरे इतना जोर जोरी बुखार धरे बा। अब आमा जोर खांसी आवती बा, तू दाल भात खवाए के हमका मार डरउबे है यू। हाँ? बड़की जीजी सही कहती है हो ललका बहिनी, इतना जोर खांसी आवत बा बड़की जीजी के, बुखार ऊपर से चढ़ा बा, जुकाम अलगे से बा, त भात खवाबू त और जोर से साटी ले। इनका रोटी खवावा रोटी। आ जा रे जाए बहिनी, रोटी त आज हम बनाए नाय है। रह दिया तब ललका भतार काटा, ले जा अपन दाल भात खाई लिया तू। एक तो वैसे हमार मुँह गोबरान गोबरान भा बा, एकदम तीते तीत खाए के मन कहत बा। त ये दाल भात बनाई के लाए हैं। आ जीजी, जवन घर में बा उहे त बनाउब, और का बनाई दी? अरे ललकी, साग वाग नाई ना कहूँ, लागे बनाई दे हमरी ताई। उहे सगवा हमार बहुत जोर खाए के मन कहत बा। जा बड़की जीजी, ऐसा ही के थुक साग बनाई तोहरी ताई। अब तो तलवा में पानी भरी गा, केरमुआ कुल सरी गवा। ना केरमुआ के लाके बनाई दी। अरे ललकी, देख केहू खेते मुरई उरई नाई बोई बा। देख केहू के बोई होए त मांग लाओ 2-4 पेड़, उहे मुरैया के सगवा खूब तीत तीत और रोटी मोटी के पुआई दे त हम खाई ली। लिया रे बहिनी, अब इनकी ताई कहाँ जाए मुरई के साग हेरे। अरे कहो चटकीला जीजी, तू तो बोए रही मुरैया के सगवा। अब 15-20 दिन होई गा हमरी जान बोए, अब तो तहार मुरैया तैयार होई गए होए खाए लायक। हाँ, बोए तो हई हो पुद्दन का माई, मुला अबही हमार मुरैया तैयार ही नाई ना। अरे वनहन बिचवा जैसे बैठायन है मुरैया, तैसे तो पनियो बरसी गवा है। वहन कुल मुरैया के बियवा पटपटाए गवा है, जमबई नाई किहिसी। अरे भागवत तो 2-4 पेड़ लाई के दे दे तू, बड़की जीजी साग खवासी है। ये पुद्दनवा का माई भतार काटी, तब और हमरे पाछे पड़ गए। हियाँ हम मुरई बोए है बेचे की ताई, तो चली दान करी सबका। अरे हुए तो दे दिया 2 पेड़ चटकीला बहिनी, हमरे खेतवन हुए तो तू उखाड़ी ले जायु। राम तो हमार कुछ खाए के नाय मन कहत बा, मुरैया के सगवा मिलि जात त खाइ लीत पेट भर के। अरे जा ये हमार बड़की जीजी, अगर हमरे खेतवा मुरैया तैयार हुआ त हम तुहे जरूर दइ दी। मुला अबहीं जामी नाई न नीक के बड़की जीजी, त कहाँ से दी? चला ठीक बा बहिनी, जब नाई जामी बा त कहाँ से देबे करबू? अच्छा चलिए बड़की जीजी, जाए के बाटे हमहू घास काटे। हाँ जा चटकीला जीजी जा, जा अबे हमहू आउब घसिया काटे। अरे बड़की जीजी, जानती है, चटकीला के खेतवा में बहुत नीक नीक मुरई के साग भा बाय। अबहीं आज सबेरवा हम देखि के आयन है। फुरे रे पुदनवा क माई? हाँ बड़की जीजी फुरे, हम अपनी आँखी देखेन है। अच्छा, त एकरे माने चटकिलिया भतार काटी झूठ बोलती रही। तब का बड़की जीजी, झूठ त बोलती रही। अरे सोचे होइहैं अब्बे कहि देब हमरे में भा बा, तब अब्बे लाइके दिए परे बड़की जीजी का। अरे बहिनी, दुइ पेड़ सगवा दइ देती त का उनके खेतवा के सगवा घटी जात? बुखार वैसे बा हमरे बड़की जीजी के, बहुत खातिन त दुइ कवर खातिन। हाँ हो ललका बहिनी, उहे त हमहू कहत है, बहुत लागत दुइ मुट्ठी साग लागत। अरे त जनतू नाय हो जीजी, ये चटकीला जीजी बहुत चंठिया है। दूसरे के हमा का पावे त भल बटोरे लिए, मुला अपने महकन दिए नाय मंगती। अच्छा, त ये चटकिलिया भतार काटा हमसे झूठ बोल के गए हैं। हे ललकी, एक काम कर, दौड़ त एक मुठा साग उखाड़ी लाव त चटकिलिया के हमा से। अरे नाही बड़की जीजी, हम ना जाबो अब, कहूँ देख लेइहैं चटकीला जीजी ना त 72 गारी देइहैं। का देख लेइहैं भतार काटा? वो तो कहती रही कि हमरे सगवै नाय बोआ बा। अगर पूछबो करिहैं त कहि दिहू कि तू तो कहत रही हमरे बोआवै नाय ना। हाँ बड़की जीजी, बतिया त सही बा। मुला चटकीला जीजी के जनतू नाय, वो खड़े बांघा गरियावत ही, हमरे चढ़त बड़ी जोर रीसी। रहे दिया ललका भतार काटा, जात हई हमही लइके आउब। अरे बड़की जीजी रहै दिया, बुखार चढ़ा बा तोहरे एतना जोर, अब्बे और जोर से हलहलाए चढ़े त होइ जाबू परेशान। नाही बहिनी पुदन क माई, आज हमरे साग खवासी लागी बा त हम खाब जरूर, चाहे जवन होइ जाए। अब हम केहू का आशा ना रखब, अपने जात है उखाड़ के लाउब। देखी थी चटकिलिया भतार काटा, हमार का उखाड़ लिया थी। हे ललकी, तै जा आटा सानी के रोटी बना, अब्बे हम साग लइके आवत हई। ठीक बा फिर बड़की जीजी, जा, जा लइके आवा, हम चलत हई रोटिया बनाउब। हमरे बड़की जीजी गजबी है बहिनी, अबहीं परी कहरती रही रजाई ओढ़ी के, और जैसे मुरई के सागे का नाव सुनी, तैसे उनका बुखार वखार भाग गवा। गए हैं बहिनी मुरई के साग उखारे, देखा का हुअत है। आही रे मोरी मैया, तब्बे त पुदनवा क माई कहतिन रही, देखती यहाँ बहिनी, कैसन नीक मुरई क साग लाग बा। मुला देखा चटकिलिया भतार काटी के, यतनी झूठिन बा कि कहती रही कि अबहीं हमार मुरैया जामिन नाई न। अरे बहिनी, दुइ पेड़ मांगती रहन, दुइ पेड़ दइ देती त का उनका घटी जात? मुला देखियो बहिनी, साफा इनकार किहिस। यस नीक नीक पाता भा बा, अब कहती रही भतार काटी कि हमार मुरैया नाई जामी बा। खैर छोड़ा हटावा बहिनी, चटकिलिया भतार काटा जवन कहिन तवने नीकै कहिन। अब चलत हई बहिनी, यही मा के एक मोखा उखाड़ी लेबै साग, आ धोई धाई के खूब बढ़िया चटपटे बनवाउब ललकी से। आ मोटी मोटी रोटी चूल्हा महकै। अब बूढ़ा से मांगब एक कटोरिया घिउ, तब वही लागे बहिनी पेट भर के खाब। राम दे बहिनी, जब से बोखरवा चढ़ा बा, तब से कुछ खाइन का नाय मन कहत बा। खाए त बतिये छोड़ दिया बहिनी, ताके के नाय मन कहत रहा कुछ। चली उखाड़ी ली हाली हाली, तब वही लागे लइके जाई। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, बोखरवा मा सगवा बड़ा नीक लागई। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, बोखरवा मा सगवा बड़ा नीक लागई। अरे बहिनी, सगवा त सगवा, मुरैया बहु बढ़िया बढ़िया परी बा। इहे मन कहत बा बहिनी, उखाड़ लिया एक आध झउआ। उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए। चला चटकीला के मुरई उखाड़ लिया जाए। उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए। चला चटकीला के मुरई उखाड़ लिया जाए। लिया बहिनी, एक कहुना मुरई उखाड़ी लिहन, बढ़िया ताजी ताजी नरम नरम। अब देखती है बहिनी, पतवा से ज्यादा मुरैया केतनी नीक नीक भई बा, एकदम नरमी नरम। चलत हई बहिनी ललकी के दिया, आ खूब बढ़िया मस्त साग बनाए, तब वही लागे खाब हम। अरे मोरी मैया हो, हो देखा, मोटका तो हमार कुल मुरैया उखाड़ी लइ जाती है। रहि जा मोटका, अब्बे बताई थी तोहार। कहो मोटका जीजी, ई हमरे खेतवा मा के मुरैया कहाँ उखाड़ के लइके चली यहाँ? कैसे तोहरे खेते मा के मुरई हो चटकीला? मुरैया ना जामी बा। तब कैसे ई तोहार खेत होइगा? हाँ, और का, सही बात है, हमहू सुने रहन है। तू ही तो कहत रही चटकीला जीजी कि हमरे खेतवा मुरैया ना जामी बा। हाँ, हमहू सुने रहन, हमहू। अरे, जब ये कहत रही तब हमहू खड़ी रहन समनवा। कल्लम भागिन जाए चटकीलिया भतार काटा। जब तोहरे मुरैया ना जामी बा, त कैसे तोहार खेत और कैसे तोहार मुरई? हटा भागा, ले जाई हम मुरई के साग बनाई खाई। हाँ? No, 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 no.